देखा, गाँव मा हमरे फुइया आए हैं राखी बाँधे, और देखा कइयो फुइया आए बाटी। देखा, जौन जौन मुस्कुराहट मारती हैं बुआ हरे। आ देखा, ग्राहक का लखती हैं राखी सजाए के। जा यार, केहू बंधवावे। पूजा पाठ, मिठाई सिठाई ढेर बुआ लाए हैं। देखा तो है जौन चमकीली मिठाई है। आय हाय, पहले गणेश भगवान बिना पूजा होता है। जय हो गणेश भगवान की। आहा। अब बारी आवत है राखी बंधावे वालेन के। काय बहन के तो लगाए हैं। हाँ, उनको लगाओ, उनको तो वही लगाओ। हाँ। बउआ, ई तो ढेर राखी लेहे है। हाँ। हियाँ से हुआँ तलक गाजीपुर में बांधे के। संझा होइ जाए तो का बनतो बांधत आज। तो आप देखिन भइवा, गाँव में कैसे राखी बंधन होत है। और फुइया हरे अब तैयारी करती हैं, भतीजन मिला है पहले, उनका राखी बांधी जाती है। कुछ जने अब जीव चुरवावत हैं। बहुत बहुत धन्यवाद आप सब भइवा के। जय हिंद।